अरे साहेब, ऐसे जिन करा। अरे हमार कसूर का है, हमार आरोप का है? अरे हम करे का है? हमार जुलुम का है, हमार अपराध का है? अरे साहेब, बताए दे तुम्हारा। क्यों, अपराध मालूम हो जाएगा तो अच्छा लगेगा? अरे नहीं साहेब, बिना वजह से मार खात ही। अरे कम से कम दिल में शांति तो रहे कि हम कौनो अपराध है करे है, ओका बरे मार खात ही। अरे साहेब, हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। हमार पहुँच दिल्ली तक बा। हम वकालत करे है। अरे साहेब, 1 घंटा होइ गया, ऐसे कहत ही भैंसा बरधा क तरह पीटे जात है। अरे बताओ साहेब, बताओ। अरे साहेब, बताई देहो, काहे बरे मार ढावत हो? अरे साहेब, ई का बंदूक लोड करे के आवाज आवत बा? हाँ, हाँ, सही सुने हो, अब तुम्हारा इनकाउंटर होगा। अरे बाप रे, अरे साहेब, हमारा अपराध का है, बताओ। देखो, हमको तुमको खाली पीटने का ऑर्डर मिला है बस, बाकी और कुछ पता नहीं है। बड़े साहब बोले हैं कि इसको इतना, जब तक हम नहीं आते हैं तब तक इसको इतना पीटो, इतना पीटो, इतना पीटो, इतना पीटो कि ये खाली जिंदा रहे बस। हाँ। धन्य हो, धन्य हो भारत के पुलिस। केहू के भी पकड़ के अंदर कई देओ, बरधा भैंसा के तरह खूब पीटो, हाँ, फिर बेचारा बेगुनाह साबित हो जाए तो ओकर इज्जत, मान, मर्यादा, ओकर पिटाई कैसे वापस होई? ज्यादा मत बोलना, हाँ, नहीं अभी नंगा करके बर्फ पे लेटा के, हाँ, नमक रगड़ के मारूंगा। अरे साहेब, ऐसे तो ट्रीटमेंट आतंकवादियों को नहीं दिया जात, आम जनता के काहे दिया जात बा? काहे से कि आप लोग आतंकवादी नहीं पकड़ पाते, पकड़त हिन खाली बिना सीट बेल्ट वाले के, बिना हेलमेट वाले के। अरे बाप रे, मार डायन, मार डायन। अबे उठ, उठ, खड़ा हो, अभी और पीटना है, अभी साहब आए नहीं हैं। अरे बाप रे, अरे बाप रे, मार डावत है, अरे मार डावत है। अरे कलुआ, अरे मोटकी, अरे छेदी काका, अरे सुखवा, छोड़ाओ बे, मार डाई। अबे चुप, चिल्लाएगा तो और मारूंगा। अरे साहेब, इतना मारत है, मनई चिल्लाए ना तो का करी? अरे साहेब, खतरे का घंटी काहे बजत बा? ओ, बड़े साहब आ गए हैं। जय हिंद सर। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। ये बताओ, ये कोई स्टेटमेंट दिया? हाँ, कोई बयानबाजी दिया, कोई बक्का? हाँ, ये अपना मुंह खोला कि नहीं खोला? अरे साहेब, ये पत्थर का बना हुआ है। इतना पीटे, इतना पीटे, इतना पीटे, इतना पीटे, इतना पीटे, फिर भी मुंह नहीं खोला। अच्छा, उसको उठाओ, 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 ये गिरा हुआ है। अरे यार, ऐसे मत करो। हाँ, ऐसा मारो पता ना चले, बोलने लायक रहे, उठ बैठ पाए बस। हाँ, नहीं तो मीडिया वाले आजकल, सोशल मीडिया वाले ना, अगर फोटो वीडियो निकाल लिए तो हम लोग सस्पेंड हो जाएंगे। ओए, अबे उठ, उठ। अरे साहेब, इतना मार डाए हो, अरे उठे की हिम्मत नहीं है। आई, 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 आई। अबे उठ जा, नहीं साहब आए हैं, इनकाउंटर कर देंगे। बोल। अरे साहब, का बोली? अरे साहब, पहले ये बतावा, कौने जुर्म में, कौने अपराध में हमको लइ आयो? लइ तो आयो, इतना बल भर पीटेव काहे? अरे साहब, बताए दें, चाहे मार डावें, लेकिन बताए दे दें, हमका काहे लिया आए, काहे मारत हैं? अबे विधायक जी के यहाँ कल वहाँ विवाह था, शादी का कार्यक्रम था, तू वहाँ गया था? अरे नहीं साहब, विधायक उधायक से हमका कौनो लेना देना नहीं बा। क्यों बे, अभी तू ही तो बोल रहा था ना कि हमारा ऊपर तक पहुँच है, हाँ? अरे साहब, वो तो हम ऐसे बोले थे, हमारा टाइटल है। ए, साला झूठ बोल रहा है, हाँ? सीसीटीवी कैमरा रिकॉर्डिंग में साफ साफ दिखाई दे रहा है कि तू वहाँ खाना खा रहा था, हाँ? अरे नहीं साहब, केहू के नेवता हकारी नहीं गए, आजकल नेवता हकारी बंद बा। झूठ बोलता है, और मारो साले को। अरे रुका, रुका साहब, बतावत ही, बतावत ही। अबे पहले क्यों नहीं बताया, हाँ? इतना मार खाने के बाद क्यों बता रहा है? अरे इतना मार खाने से तो बच जाता, हाँ? हमको क्या, रिपोर्ट दर्ज करके, बयान दर्ज करके सीधा चालान कर देते। हाँ, जैसे आप सोचत हैं ना वैसे बात नहीं है, बात ऐसा है। बात कैसा है? साँझे के आवत रहे बजारे से, लेकिन कुछ लिहे ना रहे, चला आवत रहे, भूख बड़ी तेज रहे। अरे वही पंडाल देखा, कपड़ा निक निक पहिरे रहे, बस ऐसे घुस के प्लेट लिहा खात रहे, बस इतने पे एक जने आयन, डरवान धमकान, हुआँ पे हम पेल पराने। साहेब, भूख लगी रही, बस इतने बरे चार ठो पूड़ी बरे, हाँ, 40 डंडा, 80 डंडा मार खाए हुए, बोंगरा बोंगरा। अच्छा, तो तू खाना खाने गया था, वो भी तो एक प्रकार की चोरी ही है, हाँ? वहाँ पे एक सोने का हार, एक हीरो का हार चोरी हो गया था। अरे साहेब, सीसीटीवी कैमरा खंगाल लें, हम वहीं पर खाना के स्टॉल पर रहे, बस वहीं से हम निकल लिए रहे। अरे साहब, ऐसे नहीं मानेगा, इसका और साथी रहा होगा। हाँ, ये उधर से देख रहा होगा, ताड़ रहा होगा, और इसका साथी, हाँ, चोरी किया होगा, फिर बाद में सनकी मटकी मार के निकल लेते हैं। मारो साले को, ये बताएंगे। अरे नहीं, नहीं साहब, नहीं, नहीं, सच कहत ही, केहू साथी नहीं रहन। जय हिंद सर। हाँ, हाँ, ठीक है, बोलो। साहेब, वो जौन विधायक जी के यहाँ हार चोरी हुआ था ना, हाँ, मिल गया, असली मुजरिम पकड़ा गया है। वैसे ये कौन है? इसको इतना काहे पेलाई कर दिए हो, हाँ? फोड़ फाड़ दिए हो, कौन सा जुर्म में आया है, हाँ? लाओ तो, हमहू बहुत दिन से हाथ में खुजली हुई है। अरे यार, उसी के जुर्म में तो इसको बुलाए थे, ये भी वहाँ पे दिखा था। हाँ, बराबर फोड़े लेकिन बका नहीं। सच बात बोल रहा है कि ये नहीं चोरी किया है। हवलदार, इसको छोड़ दो। अरे, ऐसे कैसे छोड़ दें? हमका जितना मारे हा, हमार जितना बेइज्जती करे हो, गारी घुआ दियो, लई आयो, ये हमार सम्मान वापस कैसे होई? हाँ, एक निर्दोष के इतना पेलाई कइ दियो, इतना पीटो, बंगार बंगार अधमरा कइ दियो। आई, आई, आई। तू लोग पुलिस नहीं, जल्लाद हो। बताओ, बिना पढ़े लिखे घूस दे के नौकरी पाई जात हो। हाँ, गाँव के सीधा साधा आदमी को पकड़ के इतना पीटत हो। हाँ, तू लोगन असली चोर, असली गुंडा बदमाश के नहीं पकड़ते, पकड़ते हो क्यों? गरीब किसानन के। बताओ, झूठा चार्ज लगा के बेचारन के जेल भेज देते। पकड़त के का? बिना हेलमेट वाले के पकड़त के का? बिना सीट बेल्ट वाले के? बताओ लो, हाँ? ऐसा है, चुपचाप यहाँ से निकल लो, नहीं कोई ना कोई पेंडिंग केस तुम पर डाल के भेज देंगे। नहीं, नहीं, पता चल जाएगा। हाँ, 6 महीना लगेगा। हाँ, जमानत नहीं मिलेगी। अरे साहब, हम तो कहते हैं एनकाउंटर करके फाइल ही क्लोज कर दो। हाँ, झंझट खत्म। बहुत बोल रहा है ये। अरे साहेब, इतना मारो भाई, जीव नाहीं भरा का? हाँ, अरे बिना जुर्म, बिना आरोप के इतना मारो वारो। अगर हम कौनो कुछ गलती करे हो तो कितना मारते हो? हाँ, ठीक बा। अरे जात हा कि धौंकी?